ए बूढ़ा, बूढ़ा हो, ए बूढ़ा, सुनाई नाई देत बा, बलावत हई? ए, का है पतोहिया, का बलावत है? एहरिया नहीं अइबू कि वहीं से बोलबू? का है पतोहिया, बताओ का करे बलाए है? ए बूढ़ा, यही हम दूध धरे रहे एक लोटा, उ दूधवा भय का जौन धरे रहे है। अब्बे हमार भैया आवे के कहे हैं, अब अइहें त केथुआ के चाय बनाइब, उन्हीं ताइन हम एक लोटा दूध निकार के धई देहे रहे। अरे पतोहिया, दूधवा तो वही लोटवा में रहा है जब हम खनवा खात रहे, लेकिन जाना थे वहीं ते रसोईवा में छोड़ के चली आए रहे है चुल्हिया के लगा, गए है बिलरिया ढरकाई दिहिस है। जब गए देखे तो गिरा रहा, हम कहे कैसे दूधवा गिरा बाटे पूरा, फिर काछ कूछ के उहे बहन के आए है। अहे बूढ़ा, इतना झूठ ना बोला, कहूँ तो नाय काछा कूछा देखात बाटे कि कहूँ तो दूध काछ के आए हो गिरा रहा। त का दूधवा काछे नाई के त हम पी लइगे? तोरे हमरे ऊपर शंका लागी बे। ए, हम तो जानते रहे कि तहार भैया अवैया हैं, दूधवा वनही के ताई धरे हो, त हम काहे के ताई पी लइ जाब? अब बतावा बूढ़ा, केथुआ के चाय बनाई? एको घूंट दूध नाई लोटा में बचा बा, और दूधवा हम जहाँ धरे रहे, वहीं बिलरिया पावत ना। ए जा अपने बड़की जिज्जी से मांग लावा। ए दिन भर तो बड़की जिज्जी के लगे जिज्जी जिज्जी करत हो, एका दूध न देंगे एक गिलासी तोहका ताई? अब जाई हम घरे घरे मांगे, दूसरे घरे जाई दूध मांगे, तब तो दूध पाई। हमरे दूध रहा कि न, का जानी का होई गे। भतरा काटो बड़की दूधे वाली बनी हैं, दूध धरे रही अपने भैया ताई। दलिद्दरे की बिटिया, का जानी कबहूँ दूध दही आँखी देखे रही हैं कि नाई देखे रही हैं। हमरे घरे आई के बहुत राज लाग बा। जा, जा घरे घरे मांगे, अब देखी त के इनका देत है। जा दुलहिन, जा मांग लावा। बाटे तो मोटकी दुलहिन के गाय भैंस लागत, का दूधवा न देइहें? जा। अब तो जाइन के परे बूढ़ा, जाए के परबे करे, जाब न त कहाँ से पाइब? का जानी कहिया ई बुढ़िया मरे सरगे जाए कि हमरे जीव के कलिकान छूटे, का जानी कहिया मरे। का जानी का इतना तेज तेज आवाज बड़की जिज्जी कोरिया से आवत बा, जाई तनकी देखी। लागत बा कौनो झगड़ा लड़ाई होत बा, अब दूसरे के घरे बहुत मजा लेत ही। हे जिज्जी हे, एक ठो बात कहबे रहेन है। अरे का कहबे रहू है, हम जानत है तू जौन कहे चाहत रहू। आवत है आज तहार भैया, कौनो चीज घटा होए, कुछ मांगे जाचे आवत होबू। और का तू कहवैया रहू है कि कौन ऐसन बात बाटे जौन तू कहवैया रहू है? ऐसन तो कौनो बतिये नाय बा, कौनो चीज घटा होए। कहियो तोहरे कौनो चीज जुहात है? हम तो नाई देखित कि तोहरे कहियो कौनो चीज रहत है। अहे जिज्जी, ना देख बस इतना ना सुनावा जानो, सिर्फ दूध मांगे आ रहेन और कुछ ना। दूधवो हमरे रहा, लेकिन हमार बुढ़िया का जनी का दूधवा कई दिहिस। हमें लागत है कुल दूधवा उठाए के पी लिहिस और आधा लोटा दूध हम धई दिहे रहे हैं। अरे बहिनी, तोहरे दू ठो भैंस लागत बा, एक ठो गाय लागत बा, आधे लोटा दूध तोहरे घर में रहत है। अरे जब आधे लोटा दूध रहा, तो केहू भी पी ले होए, चाहे बुढ़िया पी ले होए, चाहे लड़के बच्चा पी ले होइहें, और दूधवा का होई जात है? अब और दूधवा का बताई जीजी, कुल तो जानत ही हो, लेकिन वह कहवावत ही हो, जानबे करत हो हमरे बुढ़िया के आगे एको घूंट दूध नाय रहत कि धय उठे। एको दिन हमरे घरे तू एक गिलास दूध नाई पाई सकतू। उ तो आज हमहिन चोरी में आधा लोटा दूध धई देहे रहे, लेकिन का जनी के पी लई ये दूधवा, कहाँ किहिस, आधा लोटा धरे रहे चोरवाई के। तो बहिनी जवन चीज मांगू हमरे नाय बा, हमरे तो 2 दिन से गैया लगते ना बा, त कहाँ से दूध देई तोहका? 2 दिन से उ लाते मारत बिया। ऐ जा जिज्जी, ना देती हो तो जात है, देखा बड़की जिज्जी खिया, उन्हों के भैंसिया लागत है। वैसे जिज्जी, बड़की जिज्जी अगर दूध दही कौनो चीज रहत है तो बड़की जिज्जी नाही नाय करतीन। और जात है अब्बे देखी थे, बड़की जिज्जी से कहब तो तुरंते देइहें, वही नाय कहतीन कि बहिनी हम न देबै। ऐ का हम नाही करी थे का, ऐसन कहती हो? रोजे तोहरे कुछ ना कुछ घटा रहा थे, आवत हूँ मांगे। कहियो नून घटा रहे, कहियो तेल घटा रहे, कहियो सिरका खटाई घटा रहे। रोजे ते आवत हो कुछ ना कुछ मांगे और देइत नाय। और जब बहिनी हमार गैया नाय लागत बा, तो कहाँ से हम तोहका दूध दही देई? बड़की दूधे वाली बनी हैं, इनके दूध नाय बा। बहिन हम देखे रहे सुबेरे के आधा बाल्टी दूध लइके आवत रही हैं, कहत हैं गइये 2 दिन से नाय लागत बा। अरे जब देख मन नाय बा त कहबे करी हैं। हे, हे दखिनहा, चलत हो बड़की जिज्जी खिया, तनकी हमहू चलवैया है। अरे जिज्जी, तू का करे चलबो? तोहरे काव घट गे जवन चलवैया हो? कुछ घटा ओटा नाय बा। का जनी काहे बड़की जिज्जी खिया बहुत जोर जोर आवाज सुनाती रही। हम बहुत पहिले सोचे है जाई देखी, लेकिन अकेले के मारे ना गए। अब तुहू रहबू सथवा त चलब। जानत हो बड़की जिज्जी बहुत जल्दी गुस्साबो करत ही। चल दखिनैया, चल तोहरे साथे साथे चलबै। ए, हमरे सथवा सथवा का करे चलत हो? मान लो बड़की जिज्जी खिया कौनो झगड़ा लड़ाई होती होए, त अब्बे बड़की जिज्जी इहे कहिए कि नहीं लिया के लेके आवत हैं। वहीं चला, वहीं पिछुआ खड़ी रहबे, चोरी में सुनबे, बड़की जिज्जी के देखाई कि हम आ हई सुने। बस साफ साफ बताई दिहा, साफ साफ बताई दिहा झिरकावन कि तू कहाँ दारू पी के गए रहा है आज। हे भइया, हम साफे साफ बतावत ही, हम दारू शराब नाई पिए रहे, हम कहूँ नाई गए रहे। तू दारू पी पी के सारे जहाँ जहाँ जात है, हम्मे कुल पता बा, कुल। एके सारे के जनमतै मौत न्याय होई गया है। दारू पी के जइहें, दूसरे के बहिन बिटिया लखिहें, दूसरे के चूल्ही चूल्ही घूमिहें। जानत हन कि बनवारी बेटवा को कुछ पता ना बा। आज तो बनवारी बेटवा इनका छोड़्या जिन, चाहे ये घरे में रहिए, चाहे हम रहब, लेकिन बहुत ओरहना सुन लिहे जब से ये भय हैं। अब और ओरहना हम नाय सुने चाहत हई। अच्छा थे, इतना गुस्सा बहुत सही नाय होत जाने। अब गए रहेन है साथी समाजी में, अगर पी न लेहें त का होइगे? और जे तोसे बतावत बाटे कि केहू के बहिन बिटिया लखत रहे, उ बहुत शरीफ बा, उ तोका शरीफ लागत है? अच्छा त भलाई यही में बा कि अब और कुछ आगे न बात बढ़े जाने। ए जिज्जी, कहत रहे नहीं के कि तोरे का दूध बाटे? नाही, हमरे दूध दही नाय बा। चार चार भैंस तोहरे लागत ही, तोहरे दूध है नाय बा? अरे जिज्जी, होत आए थे तोहरे घरे हम मांगे। ई का जिज्जी, हम देखत हई केस बड़े जने बहुत गुस्सान हैं झिरकावन भैया के ऊपर। ई बतावा, तू आए हऊ दूध मांगे कि हमरे घर के भेद ले आए? लागत बाटे आवाज सुनात रही होए, तू भेद ले आ हऊ, दूध मांगे ना आ हऊ। सास पतोह दोनों जनी एक्के खान हऊ। अहे जिज्जी, हम केहू के घर के एद भेद ले ना आ हई जानू। बढ़िया हई बात छुपावे। चारों ओरी सुनात बा कुल, आरी बगले मनई खड़ा होए होए देखत बा, ओका नाई देखत हई। जाती हो, लेकिन अगर कहूँ बात सुने तो फिर देखू। हे भइया, अब आज के बाद हम केहू के साथे न जाब, केहू के। अगर हम्मे केहू के साथे देख लिहा तो बताया। अरे भइया, वो छोटुआ हम्मे लियाए के गा रहा है, कहिस कि आओ चली दारू पी जाए। हम कहे, "नाही, हमार भइया देख लेइहें तो मरिहें।" तो कहत रहा, "तहार भइया न जान पइहें।" सारे केहू कहि दे कि चला हमरे साथे इनारम कूदा, तू चला जाबे, कूद जाबे, जाबे कूद जाबे हो दूसरे के साथे, तो को जाबे दूसरे के बहिन बिटिया लखबे। भइया, हम कान पकड़त हई, अब हम आज के बाद कहूँ न जाब। लेकिन भइया, ई बात गलत या, हम पकई का खिया नाय ग रहे है, अब उनकी बिटिया को कुछ नाय कहे है, कुछ ना। अब पता चली मोटकी भौजी खिया का राज अब। तब इतना जोर से कहत नहीं कि कहूँ बात ना पता चले। अब भइया, हम केहू के घरे न जाब, केहू के साथे न जाब, आज हम्मे छोड़ द्या। अच्छा हे, छोड़े नाहीं पावत है, अब बैरान पड़ोसी केहू सुनी त काव कहे, कहे कि इनके देवरवा यहर वहर लड़की लखात है, जे इनके बिटिया बहिन पावत लखात है, बियाह गवन नाहीं होत बा। कितनी बड़ी बेइज्जती होए, तोहका तो तनिको बेइज्जती के पता नाहीं बाटे। जानत है कि रानी परोसे कैसे मनई है, कहूँ दखिनैया जान पाई गए, नहीं तो ललकी एक घरे घरे बताई देइहैं, और उन्हें तो कमो बतइहैं, और जो कहूँ चंपा जान पाई गई हैं। चंपक तो जानत है कि खाना पच जात लेकिन बात नाहीं पचत, पूरे गाँव भरे में बात होई जाए अगर कहूँ जान गई हैं। तोहका तो खाली इहे परी बात होई जाए, बात होई जाए, और जो केहू के बिटिया बहिन के कुछ कहि देइहैं, ऊ आए के तोहरे घरे ओरहना दे, तब कैसे लागे? बड़की बात छुपावे वाली आए हैं। अब पता चली, अब इनके घर के राज। अब तो गाँव भर में ढिढोरा पीटित है। बहुत छुपावत हिन बड़की जिज्जी, बहुत। दूसरे के घर के बात रहे तो घरे घरे, घरे घरे, बहिनी फलनिया के घरा ऐसे भय, बहिनी फलनिया के घरा ऐसे भय। घरे घरे जब तक ना ये कहि देइहैं, तब तक इनके बात ना पचती। अब अपने घर के बात देखा कैसे छुपावत हैं। अब बहुत छुपावत हैं, बहुत। अब छुपावे जितना छुपाए पावे। का हो बड़की भौजी, कैसन तोहरे घरे सुबेरे से एकदम देखत हई? अरे कैसन देखत हो हमरे घरे सुबेरे से का भवा? कुल दखिनहिया उहे कहे होए, उहे देख के गए रही ना, उहे सबका पठाए बिया। हे बड़की जिज्जी, दखिनहिया, दखिनहिया त केहू ना, दखिनहिया वहीं यहीं खड़ी बिया, कहूँ गए हुए ना बिया केहू घरे कहे। हे बड़की भौजी हे, हाड़ी में के भात ना है कि खाए के पचई लेबू? इतना तेज तेज बनवारी भैया बोलत हैं, अवजिया हम नाई सुने हैं, अवजिया सुन के आए, अवजिया, अब अवजिया सुन के ललकौ आइन है। जितना तू बात छुपावत रहे, उतने गाँव भरे में तहार बात होई गे। दूसरे के घर के बात रहे भौजी तो जाबू घरे घरे कहि अइबू, अपने घर के बात बहुत छुपावत हो। हाँ, सही कहती हो चंपा बहिनी, सही कहती हो। दूसरे के घर के बात रहे तो जिज्जी के पेटे पानी न पचे। अच्छा तो हे, जितना बदनामी करावे के रहा कराए भैया, अब भलाई यही में बा कि बैट बॉल उठाए के धई दिहा, नहीं तो अब हमरे गुस्सा लागे ना तब हम तुहका वही से मारब। एका जाने लिहा, मारे गाँव भर में तो बेइज्जती करवाए के धई दिहा, घरे घरे के मेहरारून आए आए तमाशा देखत हैं हमरे घरे।